मोरी मैया, अब का होए रे दखिनाही, बूढ़ा तो पहुँच गई अस्पताल वाले। होए के का बा ललका जिज्जी, जवन नाय होए के चाही उहे होए अब्बे। अहि रे मोरी मैया, अब्बे तो गजब होइ जाए, बिना बेमारी के बड़की जिज्जी के इलाज होए लागे। बूढ़ा एकदम सठियाई गई, अपने जिद पे उतरी आए हैं, एक्को कहे मनतिन नाय है, कौनो फायदा नाय ना ललका जिज्जी। बूढ़ा बड़की जिज्जी के सुई लगवाए बिना मानिहैं ना, हाँ, एका जानी लिहू। अरे मोरी मैया, ई तो ललकी गजब फंसाई दीस हमका। अरे रुकि जा बूढ़ा, रुकि जा, रहै दिया लइ जाए के बड़की जिज्जी का, बड़की जिज्जी ठीक ही है। दखिनाही, कौनो फायदा नाय ना, बुढ़िया माने ना, जबले सुइया लगवाए ना दे। गजब परे बहिनी, नहके बड़की जिज्जी कहन की नौटंकी करा। हाँ, नहीं तो अन्ना से बेचारो की सुई कोंची जाए। रुकिए, रुकिए, कहाँ भागी जा रही हैं, कहाँ जा रही हैं आप? तोहे देखात नाय ना, मरीज लइके जात है। कहाँ है डॉक्टर साहब, कहाँ है? जल्दी बतावा। ये क्या हुआ इनको, क्या हुआ है? अरे हमें पता हुआ तो का भवा तो का करे डॉक्टर खियाँ आइत। ए नहीं तो पूछत है का भवा है। अरे मोरी मैया, ललका जिज्जी, मनवा मरद हुआ कि मेहरारू? हाँ रे दखिनाही, हमरे नाय समझ में आवत बा। तो हाँ ललका जिज्जी, पहिरे बा लौंडन वाला कपड़ा, बार रखाए बा बिटिहनी खान। अरे मोरी बहिनी, ओकर घेचवा केतना लंबा बा। हम थे ललका जिज्जी, ऐसा मनई हम तो पहली बार देखत हई। बहिनी, एतना लंबा तो खाली जिराफे हुआ थे। कौन पता ललका जिज्जी वनही के खानदान के हुए। पागल हुआ, हमका लइके जाए दिया, अगर खड़ा होइ गए आई के। ए माँ जी, यहाँ नंबर लगता है, पर्ची बनवाना पड़ता है, तब अंदर जाने को मिलेगा। आई रे मोरी मैया, अब काव करी, नंबर लगाउब तब तो होई बीते। का जानी कै बजे नंबर आवे, तो तगड़ा दिमाग लगावे के पड़े। कैसा नंबर और कैसा पर्ची? चिन्हत ना है हमका, हम बनवारी के माई होई, बनवारी के। पहली दाई ना आवत है, पचासन दाई आई गई है यही अस्पतालवा में। तब भागा में जाए दिया। अरे नहीं, नहीं, ऐसे कैसे जाने दें? डॉक्टर साहब हमको चिल्लाएंगे। तहरा वैसे के तैसी और डॉक्टर कैसे के तैसी। जात है, हम समझ लियब डॉक्टर से, हम बात कर लियब डॉक्टर से, तू डॉक्टर के चिंता नहीं करा। बगल हुआ ना, हम लखा बखा ना, चाहे जहाँ लागे। बहुत सीरियस मैटर बा हमार। इमरजेंसी बा, इमरजेंसी, जल्दी लेके जाए दिया हमें। अही रे मोरी मैया, बुढ़िया यहीं रुकी गई हुआ तब बोला कि यहू ना रुके। भागा तहा कि नाहीं कि चढ़ाई दे ऊपर तोहरे। बाप रे, बड़ी डेंजर बुढ़िया है भाई। अरे डॉक्टर साहब, डॉक्टर साहब। अरे चटकिलिया, तोरे कुछ समझ में आवा? अरे अम्मा, भाई हमें कौनो मैटरवै ना समझ में आवत बा इनके सबके। का भवा मोटका का? डॉक्टर साहब, डॉक्टर साहब, कहाँ है? अरे, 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 आप कौन है? ऐसे कैसे घुसी आ रही हैं बिना नंबर के? ये हमरे पतोह का हालत सीरियस भई बा और नंबर लगाई चली हूँ। जल्दी हमरे पतोह के चेक कराओ, सुई लगावा। अरे भाई, कौन है आप? डॉक्टर साहब, हम बनवारी के माई होई, बनवारी के। कौन बनवारी? ये बनवारी कौन है? डॉक्टर साहब, बनवारी हमार बेटवा हुए। अरे तो हम क्या करें? अरे पतोहिया के इलाज करा और का करबा डॉक्टर साहब? सीरियस मामला बा, जल्दी देखा एका, नहीं बचे ना। बाप रे, अजीब मुसीबत आ गई, पता नहीं कहाँ से। अरे डॉक्टर साहब, खड़ा होइके लखत का है, चलते नहीं? देखा हमरे पतोहिया का, सुई उई लगावा। भगवान, इस बुढ़िया ने तो एकदम दिमाग खराब कर दिया पहुंचते ही। अच्छा, चलिए वहाँ अंदर कमरे में लेके चलिए, चलिए वहाँ देखते हैं, देखते हैं क्या हुआ। अरे, अरे, आप लोग कौन हो? कहाँ घुसी जा रही हो? अरे डॉक्टर साहब, जौन बीमारी हवे हमार जेठानी हुए, वो हमहू जाती उन्हीं साथवा। डॉक्टर साहब, हमहू इन्हीं साथे ही, हमार जेठानी हुए। नहीं, चल हाली से चल, पहुँचा जाए, नहीं डॉक्टर साहब फुरे न सुइया लगाई दिया बड़की जिज्जी के। कहो ललका बहिनी, का भा, कुछ पता चली? वही रे मोरी मैया, इनके सब जनी त हियाँ ले चली आई पछुआए। हाँ बहिनी, इतनी खराब पड़ोसी मिल गए हैं कि का बताई। नीकत भर में नाक काटा थी। का ललका भतार काटा, तोहरी जाती आज हमरे बिना बीमारी के सुई लागत बा। बड़की जिज्जी, हम नाय जानत रहन कि बुढ़िया अस्पताल वाले लइके चली आए। का भतार काटा, अब कौनो रिएक्शन वक्शन कइ दे सुइया, तब का करब हम? हाँ बहिनी, बिना मर्जी के कौनो सुई दवाई केउ कराए बा कब्बो? लेकिन ई ललकी भतार काटी हमका फंसाए दिहिस बहिनी। चुपाई मारे ना बड़की जिज्जी, जौन होए के रहा तवन होइगा। क्या हुआ है इनको? क्या तकलीफ है? अरे डॉक्टर साहब, जब हमका पता ही हुआ त का भवा, त का करे तोहरे हियाँ लइके आई थी? हमको तो कुछ समझ में नहीं आ रहा है, इनको क्या हुआ है। डॉक्टर साहब, लखत का होया, सुइया लगावा, सुइया जल्दी। अरे मोरी मैया, ये बुढ़िया त और मारी आफत कइ देबा, सुइया लगावा, सुइया लगावा। अरे ललकी बचाओ, अरे ललकी बचाओ, सुई ना लगवाओ हम। चुपाई मारे वाली हम अटकाओ, सुइया ना लगवाबू तो ठीक आबू कैसे? अरे मोरी मैया रे, अब कैसे बताई बुढ़िया का कि हमें कुछ ना बाबा भाई। ए, लगावा डॉक्टर साहब, लगावा सुइया, काहे ना लगावते? बाप रे, ये बुढ़िया है कि आफत की पुड़िया? कौन सी बीमारी की सुई लगाऊं इनको? बढ़िया सुई लगाया, बढ़िया सुई, जने आराम हो जाए हमरे मटकी का। बूढ़ा भतार काटो, हमार जेरा लिए उतारू है ये है। अच्छा ठीक है, हम लगा देते हैं इंजेक्शन, अभी इनको आराम हो जाएगा। डॉक्टर साहब, अरे नहीं डॉक्टर साहब, हमारे सुई ना लगावा। अब समझ में आया, लगता है इनको पागलपन का दौरा पड़ा है। डॉक्टरऊ, टकल गंडे, हैया काटू। पागल, तोहार माई पागल, तोहार दादा पागल, तोहार पूरा खानदान पागल। हमें पागल बनावत है। अरे माँ जी, लगता है आपकी बहू का दिमाग चढ़ गया है। जल्दी इसको पकड़िए, जल्दी सुई लगाए। अरे मोरी मैया, अब तो गई बड़की जीजी काम से। डॉक्टरऊ, कहत है जबान संभाल के बात किहा। कहत है हमें कुछ नहीं भवा बा। पागल नहीं है। माँ जी, जल्दी पकड़िए, जल्दी पकड़िए, इनका पैर पकड़िए, हम इंजेक्शन दें इनको जल्दी। आप लोग भी मदद कीजिए, पकड़िए इनको, पकड़िए जल्दी। कंपाउंडर, इंजेक्शन लाओ। लीजिए डॉक्टर साहब, लीजिए। लेट जाओ आराम से, लेट जाओ चुपचाप। ए डॉक्टर साहब, आगे ना बढ़े, हमरे सुई उई लगाए ना। पकड़िए इनको जल्दी, जल्दी इंजेक्शन लगाए, दिमाग चढ़ता ही जा रहा है। अरे रे मोरी मैया, बहिनी, ई डॉक्टरवा हैया काटा तो हमका अन्ना से पागल बनाई दिहिस। सुना नहीं तुमने? चुपचाप लेट जाओ, इंजेक्शन लगवाओ। कहत बा बहिनी, ई डॉक्टरवा के दिमागवा सही करे परे हमें। हमें तो आधा पागल ये नहीं देखाता है। रह जा निमहौर गाड़ू, तोहार इलाज हम कइ दी थी। अरे, खड़ी क्यों हो गई? आई जा, बतावत है। अरे, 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 ये क्या कर रही हो? अरे बाप रे, लगता है पागलपन का दौरा ज्यादा तेज हो गया। अरे, छोड़ दो मुझे, छोड़ दो। जा, इलाजवा तोहार कइ दी, तब लगे छोड़ी। अरे, कोई बचाओ मुझे, ये औरत पगला गई है। फिर हमका पागल कहा, तू का हैया माई पकड़े, फिर कहा, अरे हम कहत है हम पागल ही नाहीं है। जा, हमें लागत बा तू ही पागल है। लावा तोहार इलाज हम कइ दी। पकड़ ले ललकी दखिनही, पकड़ हथवा गोड़वा डॉक्टर के, पकड़, लगाई सुई। हाँ? ए, का करत है रे मोटकी? चुप रहे बूढ़ा, हैं? तू ही जीव का का लिया, हाँ? कहे जात नहीं हमें कुछ नहीं भवा, कुछ नहीं भवा। तब लेके चली आए खटिया पर लादे, टिन, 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 टिन। अरे डॉक्टर का ऐसी तैसी हुए, कौ मनई का पागल बताई दिया। लगावा हमरे सुई, हम तोहरे लगाई दिया था सुई। अरे बचाओ, कोई बचाओ मुझे, बचाओ। अरे बाप रे, अरे बाप रे, इसको सुई लगाना भी नहीं आता, कैसे लगा दी सुई? अरे मर गया रे। अरे बूढ़ा, मजा आइ गए, मजा। ये चटकीलिया सही गए। मटका के सुई लगाई है, मटका से पंगा लिए चला रहे। ई ना जानते कि मटका अच्छे अच्छे के इलाज कइ दिया थी। हाँ?